आइए, आइए, आप सभी का मेरे पंजाबी साड़ी भंडार में स्वागत है। आइए, बैठिए। अरे हे मच्छर भैया, हमरहू सब है, हमरहू सब। हाँ, हाँ, काहे नहीं, आपो सबका स्वागत है। बैठ जावा जाए, किनारे से बैठ जावा जाए, लेकिन आप सब में थोड़ा सा टाइम लग सकत है, काहे कि माता जी पहिले आई, बूढ़ बुजुर्ग ही, अन्ने पहिले निपकाई दी, फिर तोहरा सबका अस्थिले दिखाई के बाटे। जौन में चाहबो उ मेर के साड़ी गजब गजब लाजवाब लेके आए हैं, चाहे सूट लियो, चाहे साड़ी लियो, चाहे लहंगा लियो, हर प्रकार के साड़ी कपड़ा हमरे यहाँ उपलब्ध है। जौन चाहबो, जौन मांगबो, तौन मिली। बैठ जावा जा, लेकिन थोड़ा समय दीजिए हमें, समय। पहले माता जी का निपकाई ली। आय, आप लोग हंसे काहे लागा गवा गए? मने बैठे के तो बोले हैं, कुछ मजाक थोड़ी ना कियन कि आप लोग के हंसी छूट गए। अरे नाई मच्छर भैया, ऐसन कौनो बात नाई है। हमरे सब यक्के घराना का हुई, उही के नाते हमरा हंसी छूट गए। का तो माता जी का पहले निपकाई ली। हमरे यक्के घराना का हुई, यक्के घराना। यक्के घराना? हाँ, यक्के घराना। बहुत कम मनई ले आयो, और मनई ले आवे के रहा तब। अरे भैया, अब का करी, लड़कवा कुल पढ़े गए हिन, पतोहिया आए हिन, बिटियावन कुल आए हिन, आ एक ठो बुआ अइबे नाई करिन, आ लड़के लोग गए हिन त घर रखावत हिन, कहाँ सबका लेके चली आई, जो सरिया धोती लेके रहा था, और तो कुछ लेके नहीं रही, न ते नाई केहू के लेके आयन। ए भैया, अब तात ना निकारो, खूब गजब गजब मस्त मस्त साड़ी दिखाओ, होली के दिने पहिरब हम संझा का, एकदम झक्कास लागे के चाही, खूब बढ़िया निक का सुंदर का दिखाई दिया ता। ठीक कहन ना सासू अम्मा? या मोटका, हम ना जानी था, तू ठीक कहियो कि नाई कहियो, हम अपने बिटियन भरे के ले पाइब साड़ी कपड़ा, हम तोहरे सबके भरे के नाई ले पाइब, हमरे पास पैसा नाई है, तोहरे सबके पास हुआ तो खरीद लियो अपने अपने खाती, लेकिन हमार ऊ ना रखियो कि हम खरीद के तोहरे सबके दे देबे, हमरे पास फूटी कौड़ी नाई बाटे। ई का कहती हो अम्मा? तब बूढ़ा, का करे हमरन का लिया के लेके आई हो? अरे बूढ़ा, जब हमरे बनावत खवावत रहन, त काव कहत ही तू कि या दखिनहिया, या ललकी, या मोटकी पतोहिया, जल्दी जल्दी माज सैत लियाओ, जल्दी जल्दी कुल काम कर लियाओ, चले के साड़ी पसंद करे। तो यहाँ कैसे बदल गई बूढ़ा? हैं? काहे नहीं लेती हो हमरन कत्ती साड़िया? काहे नहीं लेती बताओ? या था घुघुटाराओ, कहा नहीं है, पढ़े लिख लिया होती दुई अच्छा तो समझिए मा होता रे सब काई। हम मानी था, ई कहन कि चलो साड़ी पसंद कर आओ, लेकिन ई ना कहन ना कि तोहरे लोग अपने अपने कत्ती पसंद करो, ई कहन कि चलो हमरे बिटियन कत्ती पसंद कर दियाओ, काहे कि हमरे बिटियन का ढंग नाई बा साड़ी धोती खरीदे का, तो तोहरे सब रहबू तो तनी दिमाग लागी, बुद्धि लागी, तोहरे सबके खुरापात में दिमाग रहला हमेशा, तो कहते ना बढ़िया के साड़ी निक के खरीद दियाओ, ई सब पसंद करावे लाए हैं तोहरे सबके कत्ती, खरीदवावे नाई लाए हैं तोहरे कत्ती। ई अत्ता बुढ़ांची भतारी काटी, एतना बड़ा धोखा दिए रे हमरन के। देखा बूढ़ा, घरा हमरन से कुछ भी कहे हो, लेकिन दुकनिया पाए हन ना हमरे, चाहे धोखाधड़ी से लाए हो, चाहे जैसे लाए हो, लेकिन हमरे सड़िया लेके ही रहब, ई जान जाओ। अरे बहन जी, सुना जाए। का लेकर आबू जुल्फा? का लेकर आबू? तार बाप दइ के गए रहे का पैसा कौड़िया कि तार से कति साड़ी खरीद थी? दइ के गए हो तो खरीद थी। बताओ, एको फुटी कौड़ी तो दइ के नहीं जाती, अन्ना जाने आवेलिन। कब्बो तो हम नाहीं जानित 100 रुपया। अब बुढ़न चाव, देखो कब्बो हम बाझित नाहीं है, लेकिन ई जान लियो, भले नाहीं बाझित है, लेकिन एक्के दिन बाझब, उठाए पटक दियब तुम्हें चचियाए का। ये माता जी शांत हो जाइए। चुप ना भैया, हे जुल्फैया, त पटक, ले पटक, ई हम खड़ी हम पटक, देखी त कैसा पटकत है। अरे हे अम्मा, हमरन कत्ती साड़ी लिए आए है ना दुकनिया पे, त पसंद करे ना, काहे ना भतार काटिन से लड़े लागे ते। ते चुप रहो गुठली, देखी थे, देखी तो कैसे जुल्फा हमें पटकत ही, गोरहर का भतार काटाओ। ए मोटी बहन जी, किस टाइप का साड़ी दिखाऊं? आप ही कुछ बता दीजिए। अब मुछियावा ताही जरा पुतवा, आपन कफन दिखा दे, कफन। मोटी के का बोले रे? मोटी के का बोले? तोर कमाई खाई देते हम मोटकी निहारत है, हैं? ए ताही जरा पुतवा, मुछियावा, अपन मुछिया तूरी दिया, काट दिया खच खच लाई काई, कैंची से। लागत है सरिया आज हमरे हुन का बदन आई हुई खरीदे के। हे मोटकाऊ, हे घुघटाराऊ, हे जुल्फाऊ, वसे का बाझत है रे? मछियावा से, मछियावा से का बाझत है? हमसे निपटाओ, आओ हमसे पहिले निपटाओ। का बोली ही पहिले ये जुल्फा, हा? ये हमें पटक लिए, पहिले हमें पटक के देखाई, साड़ी लिए, साड़ी पहिरिए, हमरे दादा के धोती पहिर लिए। देखा बुढ़ंचा, हमरे सब बाझिउ ना, बताइ दी था। हाँ, नाहीं बूढ़ा होली देखे के पता नाहीं होई तुम्हें, ई तू जान लियो। अगर होली देखे चाहती हो, तो हमरे से दूर रहो, दूर। अने तोरा ही बताओ, गलत कही था? केतना साड़ी धोती अटैची में ठुसा ठुस से भरा बाटा है, घर एक जगह आइया नाहीं है, अस हमारे पहिले चली आवत हूँ, चलो हम कती साड़ी खरीद दिया। जतना पहिले धरे हो का पहिले ओढ़ो पहिले कि रोज नए नए चाही। हमरे बिटिया आई ही, अब जाए के होई तो देख पड़ी ना साड़ी धोती कपड़ा, तो सोची तो ई होली हम खरीद दी था, होली एक दिना पहिनी है, आ जाए लगी तो वो लेके चलिए जाइए, आ दुकानी पे, बवाल। ठीक है बूढ़ा, जब बहिन बिटियन कती साड़ी लियत ही ना, आने पठवे का ना, तो ठीक है, लिया साड़ी, हम नहीं मना करित है, लेकिन हमरे धवारा पवारा बुआ कती भी लइ जाई साड़ी, अनहु सब बहिन बिटिया हुए। अच्छा, ई बतावा जाए आप सब, सड़िया देखाई कि ना देखाई? भागी जाओ मच्छरऊ, हमरे नजरिया के सामने से भागी जाओ। अबहीं हमें बूढ़ा से निपट ले दिया। ठीक है, ठीक है, चला जाता हूँ। अच्छा माता जी, गुस्साइए मत, ये बताइए कितना रेंज तक साड़ी चाहिए? हाँ, कितना तक दिखा दूँ? कही तो ना तोसे, तब वैसे किचु पांडव, तोरे समझ में नहीं आवत है का? अबहीं हम अपने पतोहियन से, भतार काटिन से बात करीत बाटे। अभी हमरे बीच में बोले ना ते, नहीं बे पाए जाबे हमसे अघाय भरे का। लिया कि नहीं धवारा पवारा बुआ कती सड़िया? हाँ लिया, भतार काटिन लिया। का मच्छर भैया से कि देखावे, धवारा पवारा बुआ कती, और ये तीनों बिटियन कती हमरे। हमरे का कही, हमरे कती लिया थिउ? कहती हूँ नहीं अपने बिटियन कती जब लिया थिउ, कहो, जौन में चाहे तौन में निकलवाओ, हमरे से का मतलब? अब भतार काटे लोग रही जाबो ऐसे ही, कौनो काम लायक नहीं। ए मच्छर भैया, दिखाई दे सड़िया ता। कैसन साड़ी? कौन साड़ी? निकलो यहाँ से, भागी जाओ, भागी जाओ हमरे दुकान से, निकल जाओ सबके सब जनी ही लागे। बहुत बढ़िया भाई। अरे भैया, ऐसन काहे कहत हौ? मने केउ रोजी रोटी आपन भगावत बाटे, जस तू भगावत हौ। देखौ तो नहीं, का बौराई गया 5 मिनटवा में। 5 मिनट भाई माता जी, 5 मिनट। तब हनवा सुनत सुनत करेक्ट 2 घंटा बीता बा, और कहती 5 मिनट बा। चली जाओ, ना 10 मिनट और जो रुक जाबू तोहरे सब ना, तो हम पगलाए के पन्नी बीने लागब। तब भलाई ही में चली जाओ, नहीं तो नहीं तो का रे? डेरियायो ना बुढ़ियाऊ, नहीं तो हम पुलिस बुलाई, पुलिस। भागी जाओ हमरे दुकान पे की, तोहरे सब है जनी, भाग जाओ। ललकी दखिनाही, चले भाग चल, भाग चल, पुलिस बुलाई दी मछियावा, तब जेलिन जाए के परी, होली नहीं मनाए पावा जाई, जाए के जेलिन चक्की पीसा जाई चक्की, भाग चल, भाग चल, यहाँ से भाग चल। हाँ, हाँ, चलो ललका जीजी। से डराइत है रे मच्छरवा कि पुलिस से हम डराइत है? बुलाई देखा, बुलाई देखा पुलिस। चला है पुलिस बुलावे, बड़ा पुलिस वाला भए है। अम्मा चल यहाँ से चल। हाँ, निकलो, निकलो यहाँ से, भागो, भागो सब जने, भागो। चल ला गुठली बहिनी, या चंपा बसंती बहिनी, चल दूसरे जनी तोरन कती सड़िया ले दीत है। ई मच्छरवा दहिजरा पतवा ना आई दी सड़िया। चलो अम्मा। चली आई साड़ी खरीदे, साड़ी खरीदे आ रही कि लड़े आ रही? दिमाग खाए रही दिमाग। तोरे पास मच्छरवा दहिजरा पतवा सड़िया नहीं रहता त का देखाइबे? वही से हम इनका भगाई दिए, वही से। हाँ, हाँ, पूरा दुकान भरा है साड़ी धोती से, हमरे पास सड़िया नहीं है। देखो का कहती, सड़िया नहीं है। आई साड़ी खरीदे, आई दिमाग चाटे कि साड़ी खरीदे आई। ऐसन मने से तो हमें बेचाई ना है साड़ी धोती। भागी जाओ यहाँ से, दिखाई ना पड़ी। दु, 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 दूर, दूर रे, दूर। काका चतुरिया दिया ना, अम्मा ले आई, अब का बाजे लागे, अब तो नहीं। हाँ, इधर बहिनी। या भगवान।